अरे हे मोटकी घौलरवा, मोटकी घौलरवा रे, तोहरे कन्हवा में अवजिया उजिया जात बाय कि नाय? जल्दी से उठ, चाय वाय बनाव, हमके का कहथिन खेतवा में जाए का है, आलू के सेल्ही मारे का है, आलू झमर जात है, काफी लेट होत बा। उठ रे, उठ मोटकी घौलरवा। अरे काव चिल्लाए चिल्लाए आपन प्राण त्याग दियत हा, हैं? तूका कुछ जनात है कि नाय? देखत नाय हा हम मल्ली हई, हैं बताओ? और जहाँ तक चाय बनावे का है, तुहिन बनाए पी लिया और जाओ यहाँ से। आज तू हमें फुल्की खवावे कहे रहे बाजार में कि तुहका लपालप गोलगप्पा खवाउब, तोहार बस ये खेते में आलू सेल्ही मारा, ये कुल करा, तोहार तो हमार तिनको फिकरी नाय रहत। जाओ, हम आज उठब ना खटिया पर से, यही पोल्ली रहब, तुहिन बना खाओ। अरे अब उठ जाओ, अब पितकुआ चढ़त बा हमरे, कब तक हम तैका जगाई? घरे के मनई काम होत है मेहरारू के कि रोज सुबेरे उठ के जल्दी चाय वाय बनाए के दे अपने पति का, लेकिन तू तो वही खटिया परे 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 वही गंधाबू, ना तो हमें चाय देबू ना कुछ ना कुछ, जानू। अरे हम उठ नाय सकित, जब तक आज तू हमें गोलगप्पा खवावे ले न चलबा, तब तक हम उठ नाय सकित खटिया पर से। बनाए तुहिन खाओ। अरे गोलगप्पा खइये मोटकी घौलरऊ, अरे पैसवा देहे रही हू कि लाए रहू अपने खियाँ से पैसवा, आय? बताओ हमें। बस कर लो पापा, अब एक लफ्ज मुँहे से निकरे के नाय चाही। तू हमरे हुआँ महतारी बाप के तार न तूरेव, जानेव? अब ये इतने में भलमनसी बाय, खवावे के होए खवाओ गोलगप्पा लई चल के, नाहीं त ना जानित हम। हम आज ऐसन दिन भर रिसियान रहबे, और उठ नाय सकित हम, जान लियो। अब बहुत होइगा, अब हमें कुछ कहे ना पड़े, चल के कायदे से हमें खनवा दई दियो, जानू, नाहीं त अब्बे तोहार झोंटवा पकड़ के उखाड़ लेब, और बहाउब जाए गिरबू कोहरी के तलवा में, जानू, झोंटवा उखाड़ब अब्बे तोहार। अरे बनवरिया, कलुआ के पापा, जब तक ते कहबी ना हमें ना कि तहिका बजरिया में गोलगप्पा खवावे ले चलब, तब तक हम तहिका खाना खाओ, पानी ना पूछब और ना देबे, और हम ऐसे वल्ली रहबे, जान लियो, हमें बस अब गोलगप्पे खाए का है। अरे सुनो, हमरे लगे पैसा फूटी कौड़ी नाय ना, चाही तू उठाओ और चाही ना उठाओ। अब होत बाय बहुत देर, हम चलत हई, जानू। अरे सुनो कलुआ के पापा, अगर तू चले जायो फिर लौट के आयो ना यही घरे, जानो, वही जहाँ जायो वही रहो। और हाँ, सुन लियो कलुआ के पापा, अगर तू आज के बाद छोड़ के हमें चला गया, तो जान लिया हमार मरा मुँह देखबा। आज के बाद हमें तुका देखे के न रोजी हुई, जान लिया। जाब हम वही टंकिया पर से कूद के आपन जान दे दियम, जानो, और तू बस हाँ कह के रह जाबो। अरे, हम तो तैका बहुत दिन से जानी थी, तै स्कूल कौनो चीज ना करबी, तो वही गोलगप्पा तैका चढ़ी बाय सुर, यही ताई तै अस कहत है, मोटकी घौलरवा, हम तैका बहुत दिन से जानी थी। अरे चुप कल्लू पापा, अब चुप रहो, अब जान लियो, तू एक तो खवावत ना है गोलगप्पा और तैके मजाक उड़ावत है हमारा, है? अब हम चलत है, चलत है, हम कूद के आपन प्राणवा त्याग दियब, और तू यहीं रहो अकेले, और कल्लू अल्लू का ध्यान रखो, चलो। अरे जाओ, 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 तुहका के रोके, तुहका त केहू न रोके, जाओ कूद के प्राण दे दियो, कौन हुआ हमें लेके जाबू, तू जाबू तो अकेले जाबू। और तोहरे कूद के प्राणवा दिए से तुका गोलगप्पा थोड़ी न मिल जाई, तोहार गोलगप्पा तो चला जाई, तो तू गिरबू वही पर से राम राम हो जाई सत्य तोहार, बस काम खत्म। अरे ए कलुआ पापा दहिजरा पुतवा, अब तू हमार दिमाग देहे हा सनकाए, अब हम एक मिनट नहीं रुकब हिया। अब जात हई हम टंकिया पर से कूद के दे दियब आपन जान, तू लाया दूसर मेहरारू जान्यो। अरे हाँ, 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 बिल्कुल सही कहियो। जा तू कूद के प्राणवा दे दियो, जानू, और हम ले आउब दूसर। हाँ, एकरे ताई तो मार खुशी खुशी तोहार खीस चिदवरते हा। यह बात पर खीसे चिदरबा। जात हई हम, जाओ। अरे हे मोटकी, मोटकी घौलरवा हुआँ कहाँ चढ़ी है रे? हुआँ कहाँ मराई गए है? नीचे उतर के आओ, चल तहिया गोलगप्पा लइके चलब खवावे। लेकिन अबहीं ना आए, अबहीं रुकी रहो, कुछ पैसा वैसा होइ जाए तब चला जाए खाए। उतर के आओ, मरना हुआ कूद के, चल नीचे आओ। हम तो मजाक करत रहन, तै तो सही में चढ़ गए हुआँ। अरे तोहार एक बात ना सुनब, कल्लू पापा, जान लियो, तू आज तक हमरे ताई काव करे होए। अब्बे दूसर केहू कहे हुअत तो ओका साइकिल पे आगे बैठाए लइके जात्या, और पूरा बाजार घुमौत्या और गोलगप्पा फ्री में खवौत्या और कहत्या चाउमीनियो खाए ले आए। और हमरे ताई ना तोहरे पैसा बाय ना कुछ बाय, हम उतर ना सकित आज। आज यही पर से कूद के आपन प्राण त्याग दियब हम, जाने कल्लू पापा। अरे सुन कलुआ पापा, आज तोहरे नाते हम आपन प्राण त्याग दियब, आपन जान दे दियब, बस तोहरे नाते, सुन लियो। अरे माई रे माई, अरे मोटकी अम्मा, हुआँ कहाँ चढ़ी हो तू? अरे ददई, ददई, नीचे आओ, नीचे आओ। अरे सुन कलुआ, अब हम निचवा ना आउब, हम भगवान का प्यारी होइ जाब। अपने पप्पा से कह दियो, तुमका बनाए खवइहैं दूनो जून। ये हमार ये ख्वाहिश ना पूरा कर सकते, जानो? अब तू यही पापा साथे रहो अपने। ओ अरे ददई, ददई, अरे अम्मा निचवा आओ, 10 रुपयवा के दे हमें बताओ। अम्मा निचवा आओ, मोटकी अम्मा निचवा आओ ते, आओ जल्दी से। आज हम नीचे तो उतर ही ना सकी जब तक कल्लू पापा कह न दइहैं कि हम तोका बजरिया लाई चल के गोलगप्पवा खियाई, तब तक हम एक पर से निचवा ना उतरब। अरे रमाई, रमाई, अरे दादा रे दादा, अरे हे मोटकी जिज्जी, हे मोटकी जिज्जी, अरे तनी निचवा आओ, हुआँ कहाँ चढ़ गऊ? भवानी परई जाए, अरे हुआँ से गिरबू तो तोहार राम नाम सत्य होइ जाई। जान लियो, नीचे आओ उतर के जल्दी से, कवन यस बात होइ गए, तू हुआँ चढ़ी गई, आए बताओ। अरे दखिनाही, अब तो हमें भूल जाओ, अब हम तो नीचे ना उतर सकित, एक कदम ना नीचे आ सकित, जब तक कलुआ पापा कह न दइहैं कि तुमका ले चलब बजरिया में और फुलकिया खाओ, तब तक हम उतरब ना। और ये वहीं तकले कहे ना आए हैं, अब हम आपन प्राण त्याग दियब कूद के यही पर से। अरे मोटकी अम्मा, निचवा आई जाओ जनी से। मोटकी अम्मा, आई जाओ, नहीं तू कूद के प्राण दे देबू, तो हमार पप्पा दूसर मम्मी ले अइहैं, फिर उनका फुलकी खवइहैं। जल्दी से आई जाओ निचवा। लागत बाय कलुआ सही कहत बाय, अगर हम एपहे पर से कूद जाब, तब फिर हमार फुलकियो न मिले, हमार प्राणो निकल जाए। कलुआ पापा और कलुआ ताई दूसर मम्मी ले अइहैं और हमार काम होइ जाए समाप्त। चला थोड़ी देर और प्रयत्न करी थी, अगर कथिन मान जइहैं तो ठीक है, नाही तो भैया लुअल चुप्पे से उतर के नीचे आइ जाब, फुलकी फुलकी रहि जाई। अरे ए कलुआ, कहो अपने पापा से हमें कहा कि फुलकिया खवाए दिए, बब्बा हम गन्न से निचवा उतर जाई। अरे ए पप्पा, पप्पा हो, पप्पा, मोटकी अम्मा से कह दिया कि हम तुका फुलकिया खवाए दियब, उतरी आवे, कह दियो पप्पा। अरे ठीक है कलुआ, तै कहत है तो कह दियत है। अरे ए मोटकी घौलरवा, अब ज्यादा नाटक न कर, अब नीचे आओ, चल तैका फुलकी खवाई, चल। अरे सही कल्लू पापा, तू झूठ तो नाय बोलत हयो, सही कहत हयो, फुलकिया खवउबा हमका। आय तब तो हम यही बात पे उतर आए। अरे दादा दादा, मुँह में पानी छूटे लाग, तो फुलकिया खवावे कह दिया, साथ साथ में चाउमीनियो खवा दिया। आय अब हम नीचे आवत है, अब मरब ना। हे ऊपर वाले, अब हम ऊपर ना आउब, हमार ऊपर आवे टिकट कैंसिल करा। अब कलुआ के पापा मान गया है और हमें गोलगप्पा चाउमीन खवइहैं। अब हम चलत है चाउमीन खाए और गोलगप्पा। अरे भवानी परक जाए बहिनी, तू हुआँ कहाँ वाटर टावर चढ़ गए रहू आए? तू का जान वान प्यारी बाय कि नाय बताओ? अरे दखिनहा बहिनी, हम तो फुलकी ताई कहूँ भी जा सकी थी। ई तो टावर रहा, वाटर टावर, ई तो थोड़े ऊंच रहा है। हम तो बहुत ऊंचे चढ़ आए, बुर्ज खलीफा पे जान्यू। अरे भवानी परक जाए बहिनी, तोहरे केस तो मनई हम देखेन नाय, जान्यू, एतनी ललचही। चल मोटकी घौलरवा, चल तैका फुलकी खवाई थी। चला बाजार चली, झोरा वोरा लइ लिहू, कुछ लावे साग सब्जी। देखो भैया, मान गए, जवन दिमाग लगाएन, अब ये बिना फुलकी खवाए हमें मनिहैं ना। साथे मुही चाउमीनियो फ्री भैया, एक के साथ एक फ्री, मजा आइ गए। आज चलत है धूम धड़ाका खाबे। अरे ए कल्लू पापा, अब रहा ना जात बा हमसे, देर ना करो, अब चलो जल्दी से। हाँ ठीक है मोटकी घौलरवा, चल तैका फुलकी खवाई थी।